जाने वफा तुझको क्या दूं, दिल कह रहा है दुआ दो। कहो कल्लू, चलता क ऑटो छुड़ावे? हाँ यार, रुका, चल जात बा, अबे पैसे ले ली। रुका कल्लू, हमहू चली, तब चल जाए दुनो जने। देखनी कहाँ कल्लू, काल फुलगेनवा छेड़त रहा ही रोडवा पे। कवन कहत रहा मुट्टीलाल? पुकइये तो बतावत रहा यार। बोलावा पुकइये सारे के, बोलावा। पुकई हो, ए पुकई। कहो मुत्तीलाल। अच्छा, काल छेड़त ना रहे फुलगेनवा कल्लू यही रोडवा पे? और कल्लू काल ना छेड़त रहा, ये तू देखे ना रहे, हम तोको सुबेरवा 9 बजे जब पढ़े जात रहे फुलगेनवा। भोसड़ी वाले, तै सारे कहाँ देखत रहे रे? अब वही दिवाली के पिछुआ से देख होई। तै सारे ये कुल देख गाँव पूरा हल्ला करते, रुक अब्बे तोका बतावत है। देखा था बंदूकिया ये, गड़िया में डाल के इतना छर्रा मारा गोली के ना, छर्रा बिने वाले अमीर हो जाए। का कल्लू बेटवा, किस बंदूक उंदूक लिहा, झगड़ा करे यहाँ किस? अरे मम्मी, ये फुलगेनवा के पुकई काहे मोतीलाल से छेड़े रहन, वही वही पुकई आके हल्ला कर देहन गाँव में। चला कल्लू बेटवा घरे चला, झगड़ा मत करा, चला घरे। चल मम्मी, हम आवत है, इनका आज बताएं दे पुकई के। चला घरे चला कल्लू, चला घरे चला। दोबारा ऐसे सुन ले तोहरे मुँहे न पुकई, गाड़ी में डाल के इतना छर्रा मारा गोली के ना, गाड़ी के पता ना चले तोहरे। केका धमकी देता है कल्लू? रुका तू 2 मिनट। देखा था ये चक्कू ये लाए गर्दनो मारब कल्लू, उतर जाए तोहरे अगर दोबारा हमसे पंगा लेबा त। चलते न तै पुकैया आओ, तै बाजी ले आओ, चल सारे। कल्लू, हम झगड़ा ना चाहते ही, शांति से चला जा, झगड़ा ना कर हमसे। चला कल्लू बेटा, चला घरे चला। जाते हम घरे पुकई, दोबारा अगर ऐसे करबो ना, पक्का बा मार देबू गोली वोली, भले जेल में जाए पड़े हमें। ओसे पुकई पंगा मत लेकर कल्लू, ना मार ओर देत, हम ना जानते, फिर ओरहा लेके मत आए घरे में। ओ नहीं तो पंगा लेत हन। अब मूड़ी है, मार देब, गर्दन सर्दन उतर जाए चक्कू लाए। चला, अब की बाजत कटो तो छुड़ाइब ना, मारे भले कलुए तोहे। चला देख लेब के मारे के न मारे, चला। चला हम जात ही। कबो पुका है, मैं यार ओकरे मम्मी के भेजे, हम सोचे सार मार दे कलू के, बंदूक उंदूक ले बाटे। का बंदूक ले यार, चक्कू ले के मार देत, मुड़ू उतर जा सरऊ कल्लू कुछ बोलते त। अरे कलुआ बहुत हरामी बा, कलिया बा एक लड़के के मार दे रहा, मुड़ुई फाट गई रोडवा पे सरवा। हरामी होई त हमसे उलझी तब सरऊ कल्लू के बताइए काक दिन। चला हो चल जाए, चला घरे चले। कल्लू के मम्मियो आए रहेन, मुत्तन बहुत बोलत रहेन। जाए रे यार, झगड़ा मत करा, उ सार कलुआ बहुत हरामी बाटे। अरे हरामी होई त अपने घरे क होइहैं यार, मार देत गर्दन में उतर या चक्कू ये लाई है, भाई बोलते न कुछ त। चला ठीक बा यार, हम जाते ही घरे जाना। हाँ तो भाई लोग, ऐसन कॉमेडी देखे खातिर चैनल लाइक सब्सक्राइब कर देत जा।